एतना चतुर मरद, का बताई, एतरा दिमाग खराब कइ दीस हमार। काल हमका संझा तक पलझाए रहा कि तुहका गिफ्ट देब, गिफ्ट देब, देबइ नाय बा। गिफ्ट के नाम पर कुछ ना, एक्को गिफ्ट हम पाएन नाय। तो ये का सोचत हा कि करवा चौथवा के बचि गा हा, तो हम दिवलिया धनतेरसिया पे इनके जेबिया ना खाली करब? करब जरूर। अंधरे क लाठी एक्के बार हेरात है, बार बार नाई हेरात। अब इंसान का जे अपने गलती से कुछ न सीखे। काल हम दयाइ गएन, हम कहेन ठीक है, रहे दे, 2 दिन से बुखार रहा इनके, तो ना जाए बाजार, संझा वंझा लेंगे, ना होए कहूँ रुपयवे दइ दिए, तो समनवा तो कुली हमरे हइये है, रुपयवे क तो बात ही रही। बहिनी महा कंजूस, 1 रुपया ना दी। अब चलत ही देखा, हमहू वसूलब इनसे अच्छे से। काल तो कौनो मेर बच गएन दादा, लेकिन हम्मे अच्छे से पता है कि मोटकी हमका फिर से काटे जरूर, तो यह लिए हम्मे रेडी रहे के चाहिए। कौनो न कौनो बहाना कई के अबकी त्योहार पर हम खर्चा न करब, चाहे जवन हुए। देखा बलाई थी पिछौड़िया मुँह के खड़ा, सकल ही ना देखा चाहत है, कब का मांग लिए। कहो पांड़े, ए पांड़े। हाँ, का होइगा? का भा, केस हथवा कनवा के लगा लगाए है? अरे कुछो ना है, यह कनवा तनी तनी पिरात है। अच्छा, अच्छा, चला एमा गेंदा के फूल गार के डार दे, गेंदा का रस। एक काम सुना, तू बड़ा होशियार निकरा। अबकी त हमका करवा चौथ पर कुछ ना खरीदा, कौनो बात ही नाय ना। लेकिन अबकी हम धनतेरस पर बर्तन ना खरीद के हार लिए, बताए देत ही। का कहियो, तनी जोर के बोला, कनवा में बताएन ना, दिक्कत यह है हमरे। अरे तू कहा कनवा पिरात है, ई ना कहा कम सुनात है। सही में ना सुन पाएन, बतावा तो। हम ही कहत रहन झिनकू के बप्पा, एक ठी हमका धनतेरसिया पा सोने क हार देवाए द्या। अच्छा, हेलो, हाँ, कपड़ा वाले भैया। फोनवा मिलाए तो हम जाने सोनारे से बात करत हैं, सोना वोना का दाम पूछत हैं, रुपया के इंतजाम करे के मारे। अतना उल्टी बुद्धि के मर्द है, मांगेन सोना, मिला दिस कपड़ा वाले किहाँ फोन। हमका साड़ी कपड़ा देवइया तो हम ना लेब। भैया, तोहरे हियाँ आदमी का कच्छा वच्छा मिलत है? आय, ई का पूछे लागे? अच्छा सुना, हमका ना नया कच्छा बनियाइन ना चाही, हमें सेकंड हैंड चाही। तो अगर तोहरे हियाँ हुए तो हम आ जाई 1 घंटा में, काहे से हमरे जौन कच्छवा है, उ कुल फाट है। तो फाट न रहे चले, कपड़वा कम गला रहे, ज्यादा बड़ा बड़ा छेद न रहे, छोटे रहे, तब चली। अच्छा है तो आवत ही, हम आवत ही। अरे ना भैया, बजट ना आया है, समझत हा ना आप, करवा चौथ में बजट हिल गया। अब मेहरारू का साड़ी कपड़ा देवाए के बाद अपना कच्छा बनियान खरीदे कपड़ा पैसा ना रहिगा। आय, हम तो जानो गलत मनई से कहि देहन, जे अपनी ताय सेकंड हैंड कच्छा बनियान खरीदत है, उ हमरे खातिर धनतेरस पे सोने क हार का खरीदे? ई का सुनत ही हम? कबो दयाव लागत है, कबो रिसिव लागत है। ना, ना भाई, उधार दिए के जरूरत ना है ना, उहे सेकंड हैंड दे दा, ज्यादा गला ना होए, वह पहिर ले, पैजामा के तरेन तो पहिरे क है। तुहका देखे ना हमार सूती भर खून घटत है, समझ्या? तू मर्द ना है, नमूना मिल गया है हमका। अतरा पैसा तोहरे ना है ना, तू अब सेकंड हैंड कच्छा बनियान पहिरबे। हम तो सोने क हारे का आशा मारन, तू तो जौन रहू ना रुआई देहा। अरे, जब नाई ना तो का मूड़ पटक के मर जाई? नाई है। अब जब फटही कच्छा पहिरब तब्बे तुका कुछ देवाए पाइब। नाई है हमार बजट, नाई देवाइब। यही बिना हमरे पितकोप लागत है। फूका परत बज्जर पर जात है, इनके झूरा पर जात हमरे मांगत है। जाई चली जाई, ना होइ जाए झगड़ा। तोहरे सब कहबू, काल पूजा की, आज मार करत यहाँ, तो दु चार दिन तो शांति रही। करौना बा कलिए रहा। कैसे लगा वीडियो बताइए। जान बची लाखों पाए, वह हाल। अब्बे ना रोना रोए होइत ना, तनिक खुश होई के बोली दीत, तो यहीं ठिनकती हमरे मूड़े पर। रोज संझा सबेरे सोनवा क हरवा, सोनवा क हरवा, ऐसे मिलत है। अब पितरी का तो जुहाए ना, जौन महंगाई है, सोने क हार पहिरिहैं, बूढ़ी घोड़ी लाल लगाम। आप सब बताइए, हम कैसे आपन जीव बचाएन?